भैया लोग, हमरे बड़की अम्मा बड़े कलाकारी में हमें बहुत चूतिया बनावत थी। अरे अब हम का बताई, हमरे सहेली से गद्दारी होत अगर जाने होइत ना, तो भावा हम 1 रुपया नहीं मांगित। हमसे बहुत बड़ी गलती होई है। हम रुपया का मांग लिहन पुछियाही, यस मोटकी के बताओ पुछियाहियो नहीं बर्दाश्त भय। अरे हम कहत ही 60,000 का भैंस बेची, 100 रुपया हमें पुछियाही मिल गया तो का होई गया? कुछ होई गया भैया लोग? अब देखो हमार पुछियाहियो छोड़ के धई ली है, भैंस का बेच दी, पुछियाहियो छोड़ के धई ली। लेकिन उन्हें ई नहीं पता रहा कि कल्लू के लगे बहुत शातिर दिमाग है। अगर कल्लू चाह लिए, अगर कल्लू चाह ले आज तो उनका 60,000 वो गायब हो जाए। लेकिन भैया लोग, होई ऐसन, होई ऐसन, आज हमरे बड़की अम्मा का रुपया गायब होई, होई आज बड़की अम्मा का हमरे रुपया गायब। वो हमार पुछियाही छोड़ी है ना, पुछियाही छोड़ी है ना, आज उनका रुपया ना छोड़ब हम, आज उनका रुपया भा गायब। अब कई जाई आज मस्ती मौज, ठीक बा? बलाही मुसवा के औते होई मुसवा। आज मुसवा सहेली मिलके प्लान बनाई के, और आज हमरे बड़की अम्मा के रुपया चोरी हो जाई। बहुत ये बताओ यस कंजूसी, हे प्रभु, हमें 100 रुपया मिलल है पुछियाही, पुछियाहियो नहीं छोड़ी से, पुछियाहियो नहीं छोड़ी से, ना छोड़ो पुछियाही। देखो, देखो हमसे दुश्मनी खूब महंगा पड़ी, देखो। अरे का हो कल्लू भैया, का होई गया? कैसन बड़ा इमरजेंसी में हमें बुलाया है? आई गयो मुसे भैया, आई गयो, बहुत नीक काम कियो भैया। तोहरे कल्लू के सहेली आज अत्याचार भा है। का भा है? अत्याचार भा है, भावा जुल्म भा है हमरे सहेली। और एकर बदला लिए है, अब करे है इंसाफ। का होई गया यार भावा? कवन अत्याचार होई गया हमरे कल्लुआ भाई सहेली हो? का होई गया बता? देख भावा, हम बैठ के चुपचाप खाना खात रहन, अचानक में हमरे अम्मा हम्मे बुलाई, कही कलुआ यहाँ रहो। हम गए, कही कि तोहरे बड़की अम्मा जाती है भैंस बेचे और जाई के पुछियाही मांग ली। अब भैया हम गए, वो हमरे बड़की अम्मा 60,000 के भैंस बेची और हम पुछियाही मांगन, 100 रुपया हमें पुछियाही मिला। अगर हम्मे नाई देत रहे रुपया तो हमसे का करे कही पुछिया मांग लियो। अब भैया हम पुछियाही मांगन तो हमसे पुछियाही नहीं छोड़, बताओ। अगर हम्मे नाई देत रहे 100 रुपया तो हम्मे काहे कही पुछियाही मांग लियो? हैं? हम पुछियाही मांगन, हमार पुछियाही छोड़ ली है। बताओ, नीक काम भवा है हमरे सहेली? भवा, हमरे सहेली नीक काम भवा, बताओ। नाई भवा यार कल्लू, ई काम तो नीक नाई भा तोहरे सहेली। एकर बदला, एकर बदला तोहर मुसे ली है, ठीक बा? भैया तू एकरे लिए निश्चिंत रहो। अगर यार दोस्त नाई एक दोस्त के काम आई तो कौन दिन रात खत्ती यारी दोस्ती है। चल भैया चल, चल आज हमला बोली दियल जाए, चल तोरे बड़की अम्मा घरे। हाँ भैया, यही नाते हम तुम्हें बुलाए हैं। हमें पता रहा कि तू हमार साथ देबो, हमार इंसाफ तू ही करैबो, यही नाते हम तुम्हें बुलाए हैं। अब चलो, अब चलो हमरे लोग सीधा बड़की अम्मा घरे, ठीक बा? अब बड़की अम्मा हमरे होइहैं सूतत, आज इनका कुल रुपया सफाई दियो, 100 रुपया के चक्कर में इनका 60,000 जाए, 60,100 रुपया पूरा लेके आवे बा भैया, का समझो? समझो ना? हाँ भैया, ठीक बा, सही कहो। चलो कल्लू भैया, चलो अब तोहरे बड़की अम्मा के सबक सिखाई उठे, चलो। हो पैसा, हो पैसा, हो पैसा, हो पैसा, हो पैसा, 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 हो पैसा। आज हमरे मन के मनोकामना पूरा होई गए, आज हमार मेहनत सफल होई गए। आज देखाए पड़ा कि भैंस पालत कितना नीक है। आज जाए के नीक लागत बाटे जब दोनों हाथ में रुपया बा। अरे हमार मैया, आज हम रतिया भर सूतब कैसे? आज हम रतिया भर सूतब कैसे? हे सूरज भगवान, हे सूरज भगवान, बिहान जल्दी से निकरो, जल्दी से भी नहीं हो, चली हम अपना खत्ती हार गहाई एक ठो नीक के, एक ठो नीक के हार गहाई और एक ठो कनफूल ली नीक के, तब जाओ हम अपने माई किहाँ, अपने माई किहाँ हम घूमे जाब। जय प्रभु, जय हो प्रभु, आज हमरे इतना खुशी, हे प्रभु, हमरे इतना खुशी, आज हमरे बर्दाश्त नहीं होत बा इतना खुशी। जय हो प्रभु, इतनी खुशी, अरे मोरी मैया, आज हम खानो नहीं खाए है इतना खुशी मारे, खीर बनाए रहे, खीरियो नहीं खाए, हम सोचन आज भैंस बेचे बाटी, चली खीर बनाए खाई ली। अब देखो, इतना खुशी होत बा, खीरियो नहीं, दहिजरा के पूत खाए के मन कहत बा, मीठ मीठ हम सोचन कि खाई ले तनिका भर, जा, जा, रह दियो। हमरे लगे रुपया बा, हम खाना खाब। जा भली। हे भगवान, जल्दी से सुबेर हो, जल्दी से सुबेर हो, हम चली सोनरा किहाँ, जल्दी सुबेर हो, हम्मे हरवा गढ़ावे के बा, जल्दी सुबेर हो भगवान। अच्छा, एक काम करी, ऐसे बैठ के हम रतिया भर अगोरब तो सुबहिये नाई होई, रतिया कटबे नाई करी। एक काम करी, जल्दी से सूत जाई, आ इही मुड़वरिया पैसवा धई दे, मुड़वरिया पैसवा धई ले, जल्दी से सूत जाई, जल्दी से सुबेर हो, चली, चली गढ़वाई हम आपन हरवा दादा। लाही मुड़वरिया पैसवा धइली बढ़िया रही, मुड़वरिया पैसवा रही तो हमरे निदियो नीक के आई, नहीं तो निदियो नाहीं लागी हमरे नीक के। लाही मुड़वरिया धइली हम। हाँ, अब सही बा, यही ऐसे परा रहे। अब ला हम सूती, अब सूती हम निश्चिंत होई के मस्त, जल्दी से सुबेर हो दादा। चलो भैया लोग, good night, bye bye, tata, good night. हम चलते सूते, ठीक बा भैया लोग? राम, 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 राम। ले ले कलुआ, ले ले, निकार पैसवा, निकार। अरे चुप सारे, निकारत है, रुक जा, अम्मा हथवा में पकड़ के सूती बाय। राम, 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 राम। जा कलुआ, जा, जा, फिर से जा। सारे मुसवा लागत बा, बहिना अम्मा जागत बा। का करा जाए रे? रुक जा कल्लू भैया, थोड़ी देर रुक जा, थोड़ी देर रुक जा, तब चोरावा जाए, रुक जा। हाँ, सही कहे मुसवा, सही कहे। चल, चल, ओत्ते चल। ये मुसवा भैया, अम्मा सूत गए का? देख, देख, अम्मा सूत गए। लागत तो बा कल्लू भैया के सूत गए हैं। जा देख, एक बार फिर से ट्राई कर देख। हाँ, रुक जा, रुक जा, जात है, रुक जा। तहीं रुक, तहीं रुक, ठीक बा? हम आवत है देख के। का बा कल्लू भैया, का बा? लागत बा अम्मा सूत गए बा यार, लागत बा ससिया ओकरे से चलत बा मजे मजे, सूत गए बा। तब का देखत है सारे, जा, जा, झटक के लेके आ मजे जा। लेकिन भैया बड़ी डर लागत बा यार। देख, दुई ठो बाटा, दुई गड्डी, ठीक बा? एक गड्डिया तोका रोकाए देब, रोक लिहे, और दूसर का हम लेके आवत है। हाँ, ठीक बा कल्लू भैया, ठीक बा। पकड़ मुसवा, पकड़। ला कल्लू भैया, छोड़, छोड़। चल भैया, चल, काम होई गया, चल, चल, भाग जल्दी, भाग सारे, नहीं कहूँ बड़की अम्मा जाग जाई तो लोप हो जाए, भाग। अरे भाग ले सारे मुसवा, भाग ले, अम्मा करवट बदलिस, भाग। अरे यार मुसवा भैया, मजा आई गया यार, आज हमरे लोग अपने काम में सफल होई गवा गए। अरे मजा आई गया यार। सही कहो यार कल्लू भैया, आज हमरे लोग अपने काम में सफल होई गए, मजा आई गया यार। चलो पहले नंबर एक ठो बियर खरीदा बा मस्त, और एक ठो मुर्गा तलवावा जाए बढ़िया लेग पीस वाला, और तलाई के बढ़िया मस्त खावा जाए, तबे मजा आई। सरऊ नहीं के अंडा यस बियर पीहे मुँह देखो। सारे ठंडी बा, बियर में जलाई जाओगे। रम पियल जाए ले रम। चल बढ़िया मस्त रम खरीदा बा एक ठो, और मस्त से पिया जाए मजा लेके, तबे मजा आई। आज हमरे लोग के कामयाबी आज हासिल होई गया। 100 रुपया ना मोटको हमार छोड़े होते तो तोहार को रुपया नाहीं गायब भय होत। लियो, लियो, छोड़ो हमार 100 रुपया। सही कहे यार कल्लू भैया, चलो एक ठो मस्त रम लियल जाए और मस्त मारल जाए। आज न छोड़ेंगे तुम्हें दम दमादम, आज न छोड़ेंगे तुम्हें दम दमादम, हो आज न छोड़ेंगे तुम्हें दम दमादम। चल भैया। राम, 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 राम। अरे, पैसवा? अरे, अरे मोरी मैया, हमार पैसवा का होई गया दादा? अरे बाप हो बहिनी, धई के सूतन, हमार पैसवा का होई गया दादा? अरे ये ललकी, अरे ये दखिनहिया, अरे हमार पैसवा हेराई गया दादा। अरे ललकी रे, अरे कहाँ है? अरे ये दखिनहिया, कान कहाँ मर गए दोनों भतार काटी, हमार पैसवा चोराए उठा दोनों, कान कहाँ है, सुनत नाहीं है। ये ललकी, ये दखिनहिया। अरे का बा जिज्जी, का तू रतिया चिल्लाती है दादा, का होई गए? अरे मोरा मैया, ई तो गजब होई गए, हमरहू लोग के घर में डाका परे लाग दादा। अरे बाप हो, ई डाका नाहीं परा है रे ललकी, हम जानत हई, हम जानत हई केकर काम हुआ। वह कलुआ, कलुआ दहिजरा के पूते के काम हुआ, हम जान गए। वह कलुआ दहिजरा के पूते के काम हुआ, हमरे लोग के घर में डाका नाहीं परा हुआ, कलुआ दहिजरा के पूते के काम हुआ। बला कलुआ, बला कलुआ पे ही काम हुआ। जिज्जी, तू कलुआ के ऊपर इल्जाम ना लगाओ, ठीक बा? कलुआ के ऊपर तू इल्जाम ना लगाओ। ललकी ते मान या ना मान, कलुए की काम हुए, कलुए की काम हुए, हम जान गए नी कलुए के काम हुए। कहाँ बा कलुआ, ते बुलाओ। कलुआ आज यहाँ नाई बा, कलुआ गए बाटे मूसे घरे सूते। कैसे कि हम जाते मुसवा के यहाँ सूते, वही मुसवा घरा गा है। हाँ तो पक्का वही काम हुए, पक्का वही काम हुए, तो कलुआ मुसवा खियर पक्का मननइन के काम हुए, दहिजरा पुत्र का मननइन के काम हुए। अरे तो जिज्जी बतावत है, अगर ई कलुआ के काम होए ना, तो कलुआ मरी, मरी दहिजरा के पूत ई मरी, अब ओका अधमरा कइ के हम मारब, अब ई मरी दहिजरा के पूत, अगर ओकर काम होई तो। हाँ तो पहिले बुलाओ, तो पहिले बुलाओ कलुआ के बुलाओ। चलो, चलो देखी कहाँ बा दहिजरा के पूत कलुआ, चलो देखी, चलो।